कहो हे, बैठे बैठे मोबाइल देखत है, कैसे खर्चा बर्चा चली, आय? फूल फरत है बैठे बैठे। कौनो और काम धंधा करबा? कैसे बीती? काम धंधा करत त है, अब कितना काम करे तू चाहत हो, हम दिन रात खटते रही? का करत है? अरे मालिक काम करत है, सवेरे सवेरे जाए थे मंदिरे पे, माला फूल बेची थे कि नहीं? ओसे पोसाई माला फूल बेचे से? कितना आराम बिना देखत हो, मनई जी खा लेत बे, ढेर खटनी ना हो, अपन चुम्मा माला फूल लेके बैठा रहा, 10 बजे तक चला आवा बेच के। हाँ, त इहे त आराम हेरत है, तब त पैसा बचता ना बाटे, कौनो खर्चा बर्चा चलब दुश्वार होइ गया। हला 1 रुपया देत हई, यही से जान ला कि एक धंधा नया शुरू करा जान ना, 1 रुपया के सामान ले ला, हमें संझल 2 रुपया चाहे। उ वाला धंधा छोड़ दे, हाँ, माला फूल वाला। धंधा माला फूल वाला छोड़ दे, 1 रुपया देत है, यही से सामान लिया के बेचा, संझा ला 2 रुपया हमें चाही, तब पैसा जहिराई। ऐसे माला फूल बेचे से ना जहिराई पैसा। चलो ठीक बा, जा हाँ, एक लोटा पानी ले आवा, पी ले, तब जाए, नया धंधा चालू करी आज 1 रुपये से। ठीक बाटे। हला पानी पी ले। ठीक है, जल्दी जा। अबे मनई आगे बढ़े। का बताई मेहरारू हमार 1 रुपये देहे बा, 1 रुपये में का लेई भगवान? ऐसन है, जाई मंडी, मंडी से कुछ लियाई के 1 रुपये से 2 रुपया आज के बेच के दे के छोड़ब। आवा हो, मौसमी ले ला, 2 रुपये के चार ठे, 2 रुपये के चार मौसमी। ग्राहक आवत ना हन, कैसन हो आज? तो तुम्हार गजा रहत रहन। आवा हो, 2 रुपये के चार मौसमी। दोनों ग्राहक है ना, अच्छा। मौसमी कैसे देता है? का भैया? मौसमी कैसे देता है? भैया, 2 रुपये में चार ठे। 1 रुपये में दे के बतावा। नाही यार, घाटा हो जाए भैया। घाटा ना हो, बहुत जने और बेचे। अब जाओ ना, ले ले, 1 रुपये तो हम लियाए है खरीद के, तो 1 रुपये में दे के बतावा। नाही भाई, ना परे भाई साहब। ना परे, जिन परे तब जाते हैं। जा भाई, जा आगे देखा के दुकान बा। बतावा तो। ना परे भाई, 2 रुपये के परे कहत है। ना देबे। नाही, 1 रुपये में ना देबे ने। जा वही भर में। आवा हो, मौसमी ले ला। कैसे देत है? का ची? कैसे देत है? 2 रुपये के चार ठे। नाही, हम 1 रुपये में लेब। अरे नाही चाची, घाटा हो जाए। नाही, दा। हमार मेहरारू 1 रुपये दे रहे, देखा, हम 1 रुपये के लिया है, कहे हमें संझा तक 2 रुपये चाहे। 1 रुपया के मिलबे करत है, दा। अरे नाही, हमें मार खाए का मेहरारू खातिर। मार ना खाबा, मेहरारू जना गुलाम बा, मार खाबा। अरे इतनी बेर जान लग गुलामे वाली हालत हमार भई बा। नाही चाची। नाही बा, दा, 1 रुपया। नाही परे ना, 2 रुपये में देबे, देखा, आज 2 रुपये। 1 रुपये में लेबे करब, हम 2 रुपये में ना लेबे। काहे के बोहनी ना झेज करत हऊ? काहे के ना झेज करी? का बताई, कैसे ग्राहक भगवान भेज। चारों ओर मिलबे करत है, तोहे 2 रुपये मिले। चारों ओर, चारों ओर, हम चारों ओर ना जाए, हमें यहीं बेचे के बा, हम 2 रुपये में चार ठे बेचब। हाँ, जा मेहरारू गुलाम बन के तब रहा, हम जात है, जा। जा, रहे दे। अब आओ मौसमी वाले। का भाई? मौसमी कैसे दिए? मौसमी 2 रुपये चार ठे बा। 8 आना के एक देबा? 8 आना कहाँ चलत बा? 8 आना के दू ले आए है, मतलब 1 रुपये बा। हाँ। 2 रुपये। 1 रुपया बदे बटवाई की। नाही। हाँ। 2 रुपये चार ठे देबे। पैसा ना आए। ना आए, तब जा देखा, वरिये मिल जाए वैसे। कहाँ जाई देखे? वो हरिये जा, हरिये और दुकान लगे हैं। वहाँ न जा, देख जाना चाहे। नाही, न परे। न परे ना? नाही। हाँ। मेहरारू हमार 1 रुपये देहे बा, 1 रुपये लेके आए, कहे संझा तक 2 रुपये हमें चाहे, 2 रुपये बेचब, ले खोल ले, नाही सीधा रास्ता पकड़ा। हाँ। तोहरी के हमें बहुत ग्राहक मिले। चलो, ठीक। हाँ। ग्राहक बहुत मिले। तब का? ठीक बा। का भैया? हाँ साहब। गोभी बाटे? हाँ, गोभी बा। तो दे तो दू ठे। मौसमी बेचत बा पट्ठा। हाँ, मौसमिया बेचात बा। सुरती दे दे, सुरती बा? हाँ, सुरती बा। कैसे फूल दिहे? ज्यादा ना, 15 रुपये फूल है। अच्छा, और सुरती कितना बा? 10 रुपये सुरती है। चला, अच्छा, पैसा तो वहाँ लगा दे तोरे खाता में। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक, ठीक। आज कौनो को बिचावन करे का। का भैया? का दादा? कैसे दिहे ई मौसमी? मौसमी ई है 2 रुपये का चार ठे। कम न देबे? कम ना देब दादा, घाटा होइ गया। अरे का राजू, लड़के जौन हो कहे रहे हमार दादा जौन हो लेता मौसमी उसमी। आज पहिले दिन लगाए है, धंधा नया नया चालू करे है। का राजू, देन देते। नहीं राजू, हाथ हटावा, सोहरावे वाला काम ना है, सोहराव सोहराव तुम्हार जिंदगी खराब होइ गई। देखा, 1 रुपये देबे, है ना? नहीं दादा, ये कुल गोभी फोभी ले लिहे, जौन हो पैसा खतम होइ गया, है ना? परे ना दादा, जाना हम देब ना। देबा ना? नहीं। तोहार मेहरारू कहे बा कि दुन दिहे? तब का, 1 रुपये देहे रही, कहा 1 रुपये के धंधा कई, हमें संझा के 2 रुपये चाहे। अच्छा। हमें 2 रुपये लेके जाए, अगर 2 रुपये होए तो ला, और ना तो निकरा, दिमाग जिन खराब करा, बोहनी सोहनी भर जाए। चल जाता नहीं तैयार। का हो, चला यार, आज देखी बाजार अच्छी लगी बा कि नहीं। अरे हम तो वाले बहनी। हमार बिट्टी तो उ मांगे रही मैगी बनवे बिदे यार। हमारे तो आज के दिन चला हम बहनी टमाटर लेबै। तू बाजार जा तो चोखा बनत हो। चला आज बट्टी चोखा बनल ना, का दिक्कत बा? हाँ, चला, चला। बुढ़ऊ मान जाही बट्टी चोखा खाए के बाद। फूल सब बा। अरे भैया, गोभिया 15 रुपये फूल लगाए हैं। बहुत महंगा। अरे, इतना महंगा और हो गया है। बाजार कराई आई है। मैगी कैसे देता पैकेट? मैगी 5 रुपये। अरे भाई, 3 रुपये पैकेट मिले तो 5 रुपये में देत है यार। कुल महंगाई बा। अरे यार, का बताई जाए। मटरिया कैसे अच्छा, है? मेला देख देख लौटत गए है का? हाँ। हाँ, मेला देख। सखी, का लेबू? हाँ, झिमिया कैसे बा? झिमिया 15 पाव। अरे, बहुत महंग देत हैं। भाटा दे, भाटा। हाँ, दे दे। हमें गोभी दे दे। चल, कहो यार। हो सखी, कुछ लड़कवन ले कहे रहे। अरे हे यार, मौसमी बेचत है ना, चला देखी तो। देखा। चलो ले लिया जाए, देखा कैसे। हाँ, बकलोला ले लागत ही। हाँ यार, चलो। देखा कैसे देत हैं भाई। 2 रुपये के चार ठे। 2 रुपये के चार। ऐसे ना भैया ना, हाँ। हम शायद 4 रुपये देबै। 4 रुपये देबो? हाँ, 4 रुपये देब, लेकिन बाजार का एक लौटा है भैया, पैसा ना निकाल ले ली है, उधार दे दे तो दे दे। एक तो उधार है, कहा था 4 रुपये देबो। हाँ, 4 रुपया मिले, ऐसन बात ना है, तुम्हें 4 रुपये देब हम तो ईमानदारी से, लेकिन ऐसे में पैसवा ना बा, सामान फामान ले लेते। पैसा मिले हमें 4 रुपये। तो पैसवा चला आया हवा, हमार गाँव देखात बा, वहीं ले लिया। हाँ। अच्छा। लेकिन हम चीन्हब कैसे, तोहर सब घरा कौन है? चीन्हे का? हमारे दुआरे बाटे वो था पेड़, दाढ़ी के। हमारे दुआरे, हाँ, दाढ़ी के पेड़ पे? हाँ। हमारे दुआरे भैया आँखी पेड़ बा। अच्छा, अच्छा। हाँ, आँखी पेड़ बा। और हमरे दुआरे दाँते के पेड़ बा भैया। अच्छा, अच्छा। हाँ। हमारे दुआरे में खूने पेड़ बा। आ जाबा, 4 रुपये पा जाबा। ठीक, ले ले, अच्छा। तब बिहान आइब हम ना? हाँ, हाँ। हाँ, बिहान आए। चलो हो, चल जाए। चल। कहो, एन्ने एक मिली आँखी के पेड़ बतावता, एक मिली दाँते के पेड़, और एक मिली दाढ़ी के पेड़ बतावता, और एक मिली खूने के पेड़ बतावता। कहीं एन्ने ठग त ना लिहिन हमें। चला, अब इन्हने के भरोसे बा, बिहान जाब इन्हने के। अब पैसा लेके आई, छोड़ब, अब चली पहले देखी मेहरारू का कहत हमार। अरे बाप रे, बड़ी थकाई लग पड़े। लियावा दा 2 रुपया। का हो? कमइया भल, लियावा 2 रुपया दे। अरे, कहाँ कमाई भाई, ये लेखा गए मंडी। अच्छा। अब 1 रुपये में का मिली? हाँ। चार ठे मौसमी ले ली है। अच्छा। मौसमी ले गए, बाजार में बेचे ले गए। अच्छा। कौनो लेता ही ना रहे हैं 2 रुपये में। हाँ। कुल 1 रुपये मांगा। भाई, जानत है ना कितने में बेचाए? हाँ, हाँ। कि लेहेस ना, तब लास्ट में चार ठे मेहरारू आए। अच्छा। उनने कहा, "भैया, कितने में देबे?" हम कहे, "2 रुपये में देबे।" कहा, "भैया, हम 2 रुपये के तोहे 4 रुपये देब, लेकिन पैसा बिहान देब।" अच्छा। तो हम कहे, "जब ना केहू लेत बा, त उधार बिहान देही, 4 रुपये दे दे उनने के।" चला, अच्छा, ठीक बाटे, खा पी के सुता, सुबेरे जाता गदा कया करे। चल, खाना ना बन गया बा? हाँ, खाना बनाए ही हम। खाना निकाला, हम आवत है। ठीक बा। हाथ धोई के आवत है। अब सुता हन, देखा इनके कुछ सोच समझा बा। ए हो, हे। का उठा हो? तकत वगैरह ना जाबा का? हाँ, पता हो। सुता है यार, दिन निकल गया, इतना 10 बजत बा। लेकिन हम यार कैसे जाई? का भा? घरा तो देखे ना है, कहा ही ने। हाँ। एक मिली कहा है हमारे दुआरे दाढ़ी के पेड़ बा। अच्छा। और एक मिली कहा है हमारे दुआरे दांते के पेड़ बा। अच्छा। और एक मिली कहा है कि हमारे दुआरे खूने के पेड़ बा। और एक मिली कहा है कि हमारे दुआरे आँखी के पेड़ बा। त मतलब घरे के नाम ना बताए बाटे? ना है, ये पेड़ बताए बा, गउँवा देखत है, दिखाए रहे गउँवा। हाँ, हाँ। ऐसा है ना? हाँ। जौन बताए से आँखी के ना, हाँ। ओकरे दुआरे नारियल के पेड़ होई। अच्छा। हाँ, नारियल में दो ठे होत ना, छेद छेद। हाँ, हाँ, हाँ। और जौन अरे दांते के बताए से ना, ओकरे दुआरे अनारे के पेड़ होई। अच्छा। हाँ, और जौन बताए से उ दाढ़ी। दाढ़ी ने, हाँ। ओकर दुआरे ताड़े के पेड़ होई। और जौन खूने के बताए से ने, हाँ। ओकर दुआरे मेहंदी के पेड़ होई। अरे वाह, हम तो कहे तो एकदम पागल है, लेकिन तोरे पास बहुत दिमाग बा। नहीं, ये आ गए, ऐसे अब हम पहुँचत है, हाँ। रुका, घबरा जी। जल्दी जा। बिना लेहे आइब न। अच्छा, ये ताड़े के पेड़ तो बा। ताड़े के है ने? हाँ, ताड़े मतलब इहे घर है बेटा। अरे मालकिन बाटू हो, अरे हमारे मौसमी के पैसवा देबू? अरे मौसमी के पैसवा कैसे तू जाना है, यही हमार घर है? अरे हम गए अपने मेहरारू से पूछे है, हम कहे वो दाढ़ी के पेड़ बताए हैं, कहाँ बस क्या दाढ़ी के पेड़ मतलब उठा के पेड़, ताड़े के पेड़ हो, देखा ताड़े के पेड़ बा तोहरे दुआरे। हाँ, अब 4 रुपये हमें दे बहुत जल्दी, हाँ। अच्छा, रुक जा, आवत है। का करे अंदर मा गइन है? वहीं 8 रुपया देबी, बतावा का हउ? ई तो दही है। हाँ, तेकर उत्तर हमें दे दिए, तो वहीं 8 रुपया देबे। मतलब दही के मतलब पूछ के हाँ, बताई तब देबू? हाँ, तब मिले। 8 रुपये देबू? हाँ, तब 8 रुपया देबै। चला अच्छा, पक्का हो ना 8 रुपये देबू? हाँ, पक्का हो। तुरंत हम पूछ के आए। नरियर के पेड़ ते हवा, इहे घर बताए हैं, इहे घर है इनका। इहे तो घर है का? मलकिन! हाँ भैया, के है? अरे कवड़िया खोला, अरे पैसवा हमार देबू मुसमिया का? कैसे जाना भैया? अरे हवा तोहरे दुआरे वा नरियरवा के पेड़ बा ना? हाँ। उहे कह रहा हमारे दुआरे आँखी के पेड़ बा। हाँ। हाँ तब? अच्छा रही भैया, आवत है। हला भैया, यही के अर्थ बताई दे, तब बिहान तोहे 8 रुपये दे। तो कोयला हुए। हाँ, तब यही अर्थ बताई देना, तो बिहान 8 रुपये ले लिहे तू। पक्का हो दे दी 8 रुपये ना? पक्का। चला ठीक बा, रखा, बिहान आई। ठीक। कहो अनार के पेड़ थई बा इनके दुआर में, लागत यही घर है का, अनार ही खाओ ना। हाँ हो, अनार के पेड़ तो है। ए मलकिन। का भैया? अरे आवा। का हो? संतरवा हमार लियाओ, 4 रुपये हमार दुहू। अरे भैया, कैसे तू यही पहुँच गया? कैसे जानत रहा घर आई बा? अरे कह रहा हूँ हमारे दुआरे दाँते के पेड़ बा ना, ए बगल में लगाए हो अनार के पेड़। बताए रहे दाँते के पेड़ बा, लेकिन अब कैसे तू आ गया हम? अब तू 4 रुपये दे, हम कुछ ना जाने। चला ठीक बा, 1 मिनट रुका, रुका देते हैं। लियावा जल्दी से। कहाँ चली गई? हला है ना? हाँ। एक मतलब हमें बता दिया तो हम दुगुना देब 8 रुपये। मतलब का है तो सोना है वो, हाँ, सब बता दे। नहीं, अब बताए क्या, तुरंत देब हम 8 रुपये। 8 रुपये देब पक्का? हाँ, देब पक्का। छुट्टा करा के रखे रहो, हम आवत हाँ, ठीक बा, चला। पूछ के आए, ठीक बा? हाँ, हाँ। बस गई का? कहाँ बा? अच्छा, इहे खून के पेड़ बताए रहिन, मतलब कह रहे हैं हमारे दुआरे खून के पेड़, मतलब मेहंदी। अच्छा, रुका देखी कहाँ है। मलकिन, अरे बाटू हो? हाँ, हाँ, बाटू। अरे हमार मौसमी के पैसवा देबू, 4 रुपये कह रहो देब बिहान भर। कैसे तू जान गया? अरे जान ना गया, तू कह रहो हमारे दुआरे खून के पेड़ बाटे वाल लगा बाटे मेहंदी। अरे वाह, बहुत तू चालाक बाटे। हाँ, दा हमार 4 रुपये बहुत जल्दी करा। चला। जल्दी ही आओ, टाइम ना बाटे, संझा बजा दबा। चला, एकर अर्थ बता देबा। एकर अर्थ बता दे? हाँ, एकर अर्थ बता देबा तो 8 रुपये देब हम। ये तो चानी हुए। एकर अर्थ बता के लेके आओ, तब 8 रुपये देब। पक्का 8 रुपये देबू? हाँ, पक्का 8 रुपये देब। बेईमानी जिन को? नाही, बेईमानी अच्छा। चल, ठीक बाटे। अरे बाप रे, का बताई हम? का हो? पैसवा लेके आया? अरे, तोहूँ पैसवा पैसवा करे हऊ, आज तो बहुत गजब ड्रामा होइ गया हमरे संगे। का भा? चारों मिली पारी पारा ड्रामा खेली। हे देखा, हाँ। पहली वाले के यहाँ गए ना, हाँ। कोयला लेके निकरी। हाँ। कहा, "भैया, सूपे में कोयला दिखा।" कहा, "यही का अर्थ बताए देबे, बिहान तोहई 8 रुपये दिए।" हाँ। सरवा जानत रहा हो, तुरंते बताए के 8 रुपये तुरंते ले लिहे होई। बतावा। हे देखा, जब वो कोयला बतास ने, हाँ। उनकर आदमी खतम होइ गया ना, उन विधवा रहिन जाने। अरे, यही के मारे तोहे कोयला के अर्थ पूछे लागिन। हाँ हो, ई बात। लेकिन ऊ दूसरकी में हो, जौन दहियवा लेके निकल रहे ऊ? ऊ गर्भवती रही। अरे बाप। ऐसे वो दूध लेके आइल है। तब एन्ने दुनहुन बेचारी के यहाँ हम जाब न पैसा आने। जा दे जिन जा। अब एक मिली सोना लेके दिखावत रही। ऊ सुहागिन रहीन। सुहागिन हाँ, रही? सोनवा जौन लेके आइन न पूछे थे ना, ऊ सुहागिन रहीन। उनकर बना रहा सुहाग। जा तब, जाब ना होगी। लेकिन चानी दिखाइन कहीं, एकर अर्थ बताए तब तुम्हें 8 रुपये दे। अरे वो राजा के बिटिया रहीन जाने, हाँ। वो कुंवार लड़की रही। उ सही धनवान में? हाँ, उ धनवान हउवे। उही के यहाँ जा पैसा। हाँ, उही के यहाँ जा, पूरा चार जने खा, हिस्सा लेके आवा। 4, 2, 4 दूनी 8। हाँ। 8 रुपये दे कहे हैं ना? अच्छा। बिहान हम जाब। जा, ठीक बा? के यहाँ ले 8 रुपये, जा लेके आवा। का हो मलकिन? का? अरे आवा, पैसवा हमार दे, अब 8 रुपये दे तू अब हमें। हमार अर्थवा बताया तू। अर्थवा तोहार का दिखा रहा, उ दिखा रहा चानी? अरे हे, एनहु बाटिन का? हाँ, सब सखी है ये। अरे भाई, अरे हे या, एनहु ही है। सब हमार सखी संझा सवेरे। तब तो उनहु ही, अरे हे या, एनहु बाटिन। ऐसन हव, अर्थ हम सबकर हम बतावत है। हमार अर्थ बता तू देखा, हाँ। हमार अर्थ बता देबा। हाँ। जवन कहबा तवन दे। सही में? हाँ। तू देखा, मैं दिखा रहे हो चानी। चानी के मतलब होत है कि कुंवार, मतलब भाई शादी उदी तोहार ना भई बे। सही बात है ना? हाँ। अब ये दिखा रहे मैं दही, ठीक बा, एकर मतलब ये प्रेग्नेंट है। अब ये दिखा रहे कोयला हमें, हाँ। कोयला का अर्थ पूछे रहे, हाँ। कोयला का अर्थ मतलब हो ये कि विधवा है। अब ये दिखा रहे हमें सोना। सोना। और सोना का मतलब होता है कि शादीशुदा है। सबकर जवाब ठीक बा? हाँ, हाँ, हाँ। देखा, तोहार अर्थ यही रहा, तू हमें चानी दिखाए रहो। हाँ। चानी के मतलब होत कोरी, एकदम सफेद। अब भाई शादीशुदा ना हो तू। अब जवन तू मांगा तवन हम दे। मांग ले सही में? हाँ, हाँ, मांग ला। दे देबू ना? हाँ, दे दे। अच्छा ठीक है, तो ऐसन है, एक रात में तू चला हमरे घरे। अरे बाप रे, अरे। No, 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 no. हे, हे, रुका, रुका, रुका। का? रुका। लेके चलबा हमें। हाँ। त रहबा कहाँ? मंदिरे में रहबे लेके। मंदिरे में? हाँ। तोहरे घर दुआर ना बे? घर दुआर बा त एक ठे मेहरारू हमार बा, उहाँ रहे, हम तू मंदिरे में रह जाए। चली? चल।